अरे मोरी बहिनी, बड़ा जुड़ाई लाग हो। हाँ बड़की जिज्जी, जड़वा हुए लाग थोर थार। मुला जिज्जी, बहुत ज्यादा थोरा जाड़ा हुअत बाटे, उहे संझवा सबेरवा हुअत है। आ दुपहरिया त बढ़िया घाम खुलि जात है जिज्जी, दिना मा एतरा बढ़िया तगड़ घाम खुलत है। अरे बहिनी, दुपहरिया में घाम खुलि जात है, दिना में घाम खुलि जात है। मुला बहिनी, तब संझवा सबेरवा स्वेटर भरे का हुअत है जाड़। हाँ, हमरे तो नाई रहाइस हुअत है, या तो स्वेटर पहिरी या तो साल ओढ़ी, तब जाए के हमें तिनची सुकून मिलत है। हाँ जिज्जी, हाँ, अब जिज्जी, ठंडिया तो हुअबै करे। अरे कैसा बड़की जिज्जी, तू तो तपता वपता बारे यहाँ जिज्जी, बड़ा जोर जाड़ लागत बाय का हो बड़की जिज्जी? अरे आवा हो चटकीला, आवा, आवा, तुहू तापि लिया। अरे बड़की जिज्जी, वही चूल्हा के लगा तो है जिज्जी, भिनौखवै से खबा बनावत रहे जिज्जी, तो हमरे जाड़ वाड़ नाई लागे जिज्जी, वही चूल्हा के लगा बैठ के बनावत रहे खाब, वैसे तापत रहे। हाँ हो चटकीला बहिनी, हमहू उठ्यो, गयो गोबरो बसरिया मा के काढ़्यो, लइके गयो घूरे में फेंक के आयो बहिनी। हाथ गोड़ धोयो, आपन मंजन दतोन किहो बहिनी। रामधे कहती है बड़ा जोर हमरे जाड़ लाग गवा, हाँ। तो वही लाके लइके आयो कंडौरवा मा से लकड़ी तिनची के कंडी, वह सुलगायो बही के। तिनची सिहके हाथ गोड़, तो बही के जाए के रहाइस भवा बहिनी। का हो बड़की जिज्जी, अबहीं कहाँ वसा ठंडी हुअत है जिज्जी, अबहीं तहारी हाल बा जिज्जी। त जिज्जी, जब तगड़ी ठंडिया आए तब तहार कवन हाल होए बड़की जिज्जी? भागा हो चटकीला बहिनी, हमसे ठंडी रहाइस नाय हुआ जाने बहिनी। हाँ बहिनी, जब ठंडिया खूब जोर आए जात है बहिनी, त हम तो एक एक हफ्ता ले नहाबे नाय करी। का करी बहिनी, जाड़ के मारा डर लागत है पनिये से बहिनी, जैसे करंट लागत है, करंट पनिया है बहिनी। कलिहा नाय नहाए रहे हैं, परौ नहाए रहे हैं, और कलिहा बहिनी हमरे जाड़ के मारा वैसे हमें नाय नहाए वहाए का मन कहत, कलिहा नाय नहाए रहे। आज ए मुला आज नहाए के परे बहिनी, हाँ, आज नेवतवा जाए के बाय काहे से। अरे हाँ हो बड़की जिज्जी, हाँ, आज रामचरण खिया जिज्जी बफा सिस्टम बाय, बफा सिस्टम। अरे हाँ रे दखिनाही, हाँ, आजै हुए बफा सिस्टम आवा। अरे वही तो कहिया से इंतजार करत रहे हम, अंगुरी पे दिन गिनत रहे अंगुरी पे, केतरा हाली आवे, केतरा हाली आवे, अब आज आइ गवा वो दिन। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए था दिल बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। आज बफा सिस्टम में रसगुल्ला खूब खाना है और पन्नी में भर कर ले आना है। आज बफा सिस्टम में रसगुल्ला खूब खाना है और पन्नी में भर कर ले आना है। जाओ बड़की जिज्जी। हाँ, और का हो चटकीला बहिनी, कहिया से अगोरत रहे हम, केतरा हाली आवे रामचरण खिया, रामचरण के बेटौना का बियाहवा, हाँ, हाली से बफा सिस्टम उस्टम खाए का मिलाए। ए जिज्जी, खूब मजा आवत है बफरवा खाए में, खूब मजा आवत है जिज्जी। बढ़िया मेर मेर का आइटम धरा रहत है, हाँ, अपने मन का अपने हाथे से परसी परसी खा, जेकै जतरा मन कहे वतरा खाए, जौने चीज मन कहे वही चीज खाए। अरे दखिनाही, हाँ, उहे तो मजा आवत है। अरे बड़की जिज्जी, जान लिया, ऐसे ही नेवता क बहार आए बा, नेवता के बहार। हाँ, हाँ, चटकीला फुरे कहती है बहिनी, नेवता क बहार आइन बा। बहिनी, ये अब यही बहिनी देख लिया, रामचरण खिया, तेरा वहीं से नेवता चलत बा हमरे खिया, चुल्हिया उखार। तेलुआयु का रहा, भतुआनु खावा गा, जइहा बारात गए, वहू रोज खावा गवा गा, जइहा बारात आए, दुलहिन आए, वहू रोज खावा गा। अब मेन प्रोग्राम तो आज बाय बहिनी, हाँ, आज बफा सिस्टम आज ही लागे। मेन प्रोग्राम आज बाय, आज मजा आए बहिनी, जम के खावा जाए खूब। ए रामचरण के मेहरारू आए रही जाने चटकीला बहिनी, आए रही भिनौखवा जनाए के गई कि सब जनी सबकेरे तैयार होई के चली आवत जायु। हाँ बहिनी, लाखियो ना कि बलावे आवे तो चली। अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ, रामचरण के मेहरारू हमरे घर आए रही जिज्जी। अरे जिज्जी, हमरे खिया चुल्हिया उखारे नेवता बाटे। चारों दौरी आई भिनौखवे कहीं कि सभे जने आवत जायो, हाँ, बला वाला एक अगवरी ना कि बलावे आई है तो चलब। अरे चटकीला बहिनी, तब तो मजा आई जाए हो, तोहरे घरे चुल्हिया उखारे नेवता, हमरे घरे। चला सब जनी बढ़िया सज धज के चला जाए बढ़िया एक साथे। हाँ जीजी, हाँ, बढ़िया, खूब मजा करा जाए जीजी, हाँ, खूब धमाल मचावा जाए। हे जीजी, हे, अरे जीजी, डांसवा करा जाए, डांसवा। अरे काहे ना हो चटकीला बहिनी, भला डांसवा काहे ना करा जाए? यह देखा, यहाँ पंचायत बटुरी बाटे, तबै तो कहाँ से सुनबै करे बड़की जीजी। हाँ बहिनी, कब से हम हुआ दुआरी पर चिल्लाती है, "बड़की जीजी, बड़की जीजी, कहाँ है वो जीजी? आवा जीजी, खबवा खाए लिया, तैयार भवा बाय।" जीजी हमारे हियाँ सरिया लगा बैठी है, तब तब बार के पंचायत लइके। अरे ललका बहिनी, कवन पंचायत हो? पंचायत वंचायत नाय होती बा। का करी, जाड़ लाग रहा त बार दिहा तब तब। आई गई चटकीलो बहिनी, यहीं बैठी गई आपन। अच्छा बड़की जीजी, चला जीजी, चला, खबा तैयार होइगा बा जीजी, चला खबा खाई लिया। दखिनहा, चला तुहू खाई लिया। जा हो बड़की जीजी, देखत यहाँ तोहार देवरानी आई गई ललका बहिनी, खाब वाब बनाई के। देखत यहाँ जीजी केतना बढ़िया प्रेम से कहत यहाँ, चला खाना खाई लिया। जा बड़की जीजी, जा हो दखिनहा जा, गरमे गरम खा बना बनावा। तोहरे सबके मजा बा, हाँ जीजी? अरे मजा तो हइये बाय हो चटकीला बहिनी, यहाँ कहाई का? हमार देवरानी ललकी दखिनही दोनों बहुत बढ़िया हैं। तो चला जीजी चला, बहुत ज्यादा बखान ना करा जीजी, चला खाना खा, परस के आए है जीजी। अरे नाही ललकी नाही, अरे बहिनी खाब वाब आज ना खाब हम। अरे का भा हो बड़की जीजी, काहे ना खाबो जीजी खबवा? अरे का भा हो बड़की जीजी, उपवास करवैया है का आज? अरे का भा जीजी, काहे ना खाबो जीजी खबवा? अरे ललका बहिनी, जब खबवा खाए लिया, अब यही जुनिये से पेटवा भरा रहे टनाटन, तो काव खा बफा सिस्टमवा मा। अरे यार, बफा सिस्टमवा ना हुए रामचरण खिया, भुलाई गए तो ललकी, तहिका ना याद बाटे। अरे जा हो बड़की जीजी, बफा सिस्टमवा रहे जीजी संझवा के, आ तो यही जुनिया से जीजी भूखी बैठी रहबू। हाँ बड़की जीजी, हाँ, अरे जीजी चला खाई लिया यही जुनिया, तबले पच जाए जानी जीजी, बफा सिस्टमवा खाए के मिले संझवा के, यही जुनिया ना तुम्हें बफा सिस्टम खवावे लगी है। अरे नाही हो ललका बहिनी नाही, अरे भिनौखवा से ना खाए रहा त पेटवा एकदम खाली खाली रहे, अब भूखिया बढ़िया लाग रहे त बढ़िया हचक के खाब वही बफरवा मा। जा हो बड़की जीजी, मुला माने के परे जीजी तोहका। हाँ माने के परे रे चटकीलिया, सही कहती है बहिनी। हाँ अरे पहिले पंडितवे रहे, हमारी अम्मा अम्मा बतावत रही, पहिले जमाने जौन पंडितवे रहे, जवन का नेवता मिलत रहा त वही सब एक दुई रोज के पहिलवे से खाना नाई खात रहे, वैसे उपास ही रहत रहे, वही दिन जाए नेवता मा खूब खाए। अच्छा चला हो बड़की जीजी, चल दखिनही चलता हूँ, चला दुइये दुई रोटी खाई लिया है, दुई ठो रोटी खाई लिया, साग बनाई है, साग खाई लिया, साग रोटी। अरे नाही रे हो बहिनी, हम ना खाबे, कुछ ना खाबे हम, हम वही सीधे बफा सिस्टम मा खाब नेवता। मने बड़की जीजी तोहरे भूख ही नाही लागी बाय का? ए नाही रे ललकी बहिनी, भूखिया तो लागी बाय, मुला काव करी, खाब वाब ना हम, हम संझे खाब वही नेवता मा। का हो बड़की जीजी, का बताई तू तो। अच्छा ये दखिनहा, ये बहिनी है, चला तू ही खाई लिया। हाँ ललका जीजी, हाँ हम तो खाब जीजी, हमरे भूख लागी बाय, चला खाई जौन बना बा तवन, नेवता तो अपन खाबे करब संझा के। अच्छा का बनाए है ललकी, का बनाए है खबवा मा? अरे बड़की जीजी, नेवता बा तो हइये बाय, संझवा के दोपहर वैसे नेवता बाटे, रामचरण के माई आए रही त बूढ़ा कहीं ढेर खाना वाना ना बनायो, वह साग लइके आए रही, सो मेथी पालक है, वह साग बनाए है और रोटी। चला भले बा ढेर खाना ना बनायो बहिनी, है खराब ना हुए, नहीं त बूढ़ा चार बात सुनौती और। अरे बड़की जीजी, है नेवतवा के मारा जीजी, हमहू ढेर खाबो बनाए बनाए है। वह बढ़िया आलू, मटर, गोभी, टमाटर डार के जीजी, बढ़िया मस्त चटपटी तहरी बनाए है जीजी। हाँ जीजी, हम कहे आपन सब नेवतवे रही हैं, दोपहरा वैसे नेवतवे में जाई हैं, त का बनाए के धरी दाल भात रोटी कुली। अरे ए चटकीला बहिनी, तहरी बनाए है, तहरी? हाँ जीजी, हाँ, तहरी बनाए है, तहरी जीजी, बहु मस्त तहरी बनाए है, राम धे जीजी, जैसे भंडरियवे बनावत है वैसे। मोबाइलवा में देख के जीजी जानी, मोबाइलवा में देख के बनाए है, नंबर 1 के तहरी बनी बा। अरे मोरी चटकीला बहिनी, अरे का बताई हो बहिनी, हमरा उहे कलिया से बहुत मन कहत बा उहे तहरिया खाई का। अरे उ तो हम जनबे करी थी मोटका, तहरा का खाए के मन कहत बा। देखियो बहिनी, देखियो, ये मोटका मांगे ना लिही तो कहियो बहिनी, देखियो बे। ए बहिनी, ए चटकीला, अरे बहिनी, ए चला बहिनी, चला उहे तीन चीज हमहू दे दिया बहिनी, एक आध कटोरा उहे तहरिया। लावा चीख ली बहिनी, हमहू तीन चीज खाई ली, नहीं पेटवा बहिनी खाली खाली रहे तो फिर बीमार होई जाब हो। अहि रे मोरी मैया, देखत या बहिनी हमरे बड़की जीजी के केतरी दलिदिरिनिया है। तना बढ़िया बहिनी, सो मेथी पालक के साग बनाए है, गरमाई गरम रोटी बनाए है बहिनी, हाँ, हथपैया रोटी बहिनी, चूल्हा में बढ़िया सेके है, गुदार गुदार। मोटका ओका नाई खाती है, कहती है हमरे भूखी नाई ना, उपवास करबै। देखत यह बहिनी, दूसरे खिया मांग के खाए में इनका बड़ी मजा आवत है। अरे बहिनी, कहा नाई ना, घर के मुर्गी दाली बराबर, उहे निहारी बा बड़की जीजी हमरे। अरे चटकीला बहिनी, कुछ बोलत ही ना यहाँ हो, देवैया ना यहाँ का तहरिया। अरे जा हो बड़की जीजी, तुहू कैसे बात करत है जीजी? चला जीजी, चला, ले लिया जीजी, कटोरा अपने घर से ले लिया जीजी, चला दे दी, ले आवा खाई लिया जीजी। हैं, काहे ना दिया भला जीजी तुहू का तहरिया? अरे बहिनी, ठिकाई गए हो बहिनी, ठिकाई गए। चटकीलिया भतार काटी बहिनी, हाले से कुछ दिए थी ना, कहीं कहाँ से आज तैयार होई गए। चली बहिनी, बड़का कटोरा वाला ही लिए अपने घरा से, हैं, वही बड़का कटोरा में पसाई लाई ढेर के। खाई बढ़िया मजे से बहिनी, हैं, चटकुरे तहरी। मोटकी, अरे या मोटकी। अरे मोरी मैया, बूढ़ा कहाँ से आई गई दादा? मोटकी। का बाय हो अम्मा, का बाय? यह देखा मोटका का, यह देखा। तपता बारे यहाँ मोटका, तपता बारे यहाँ। उहे बड़रवा मोटका चैला लाई लाई सुलगाए यहाँ मोटका। उहे चैला लाई लाई। इनका मोटका पाला गिरे लागा बहिन ऐसे। लाई के चैला सुलगाई देहे यहाँ। बैठ के तत्ता तापत यहाँ मोटका। अरे तो का करी अम्मा, का करी? जाड़ लागत रहा तो बारी दिहूँ। हाँ मोटका, तोहरे बहुत जाड़ लागत है, बहुत जाड़ लागत तोहरे मोटका। तोका हेर के थोड़ा लावे के बाटे। चैला चिराई के धरे है, खाना पीना बनावे का, ये मोटका बारी बारी तापत यहाँ है। अरे चुपाई मारे रहती अम्मा, का चिल्लाती है का हुआ? रोजे रोजे बारी थी तब तो आज तो बारे है सिर्फ। अरे मोटकऊ, रोजे बारा का हम मिनहा करती है, रोजे बारा बारी बारी खतम करा सुलगाए सुलगाए, फिर आपन हाथ गोड़ लगाई के बनाई खाना, गैस थोड़ा भरवाउब हम। अच्छा ठीक बा अम्मा, चुपाई मारे रहा, बोला ना, गैस ना भरवाई अम्मा, हमार जहाँ से मन कहे तहाँ से लकड़ी लाई के, हेर के लाई के हम बनाउब जैसे मन कहे तैसे। मुला अम्मा बोला ना बिनौखा बिनौखा, हाँ, मूड खराब ना करे, आज मूड बहुत बढ़िया बाटे, आज खुशी का माहौल बाटे। तो फिर बोला ना अम्मा, तू चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा। अच्छा ए मोटकी, रामचरण के माई अबहीं के मिली नहीं हमका राही मा। कहे हैं कुल घरे के नेवता बाटे और दोपहरिया से रहे के बाय सब जने का। तो हाली हाली कुल टहल कइ लिया घरे के। एक जनी घरे के मजना धोइना सैतना कइ लिया, आ दुइ जनी जा चली जा, घास पाती ले आवा, कोयर ओयर काट के फिटा फिट कइ दिया। ओकरे बाद तैयार होई के सब जनी चली जायु रामचरण खिया। अपने खिया गवन बियाह पारा था त कुली घरे आवत है, टहली बूती करवावत है। अरे अम्मा टेंशन ना लिया तू, अम्मा टेंशन ना लिया, हमरे सब कुल तैयारी कइ ले हई। हाँ अम्मा, घर का कुल काम होई गा बा, बस उहे घास हिलाई के कोयर पाती काटे के बा बस। हाँ तो कुल काम वाम खतम कइ के सब जनी जा हाली तैयार वैयार होई के। अरे बूढ़ा, तुहूँ तो चलबू, तुहूँ तो चलबू साथवा, आखिर चुलिया उखार नेवता बाय। अरे नाही रे बहिनी नाही, हम नाही जाई नेवता पेवता खाए हैं, वही जूता चप्पल पहिर पहिर बनावत है, वही परसत है वैसे। अब सिस्टम उत्तम वाला सिस्टम हमें नाही नीक लागत। यही घरे रहबै, तोहरे सब जनी जाइउ आपन। अरे चला भले बा हो बहिनी, बुढ़िया ना जाई है हमरे सबके साथे हैं, नहीं तो वहीं और कचर कचर लगाए रहती, खन हे मटकी खन हो मटकी। अच्छा ठीक बा हो बड़की जीजी, चलत है हमहू जीजी, चली देखी हमहू तैयार होइ जाई हाली से। हाँ बहिनी, आज बफा सिस्टम खाई जाए के बाय। अरे मोरी बड़की जीजी, जुगुर छल्ला का देखत हिया हो जीजी? कवन जुगुर छल्ला हो चटकीला जीजी, कवन जुगुर छल्ला? अरे या दखिना बहिनी, या नहीं तोहार गोठला ननद रानी, अरे या देखा या, हे हेरिया देखा हेरिया। अरे देखती है हो चटकीला बहिनी, देखती है, वनही के देखती है हम। अरे मोरी मैया, या ना कई देखा हो, कैसे शान मारती है खड़ी होई के। हे देखा हे सड़िया कौने स्टाइल में पहिरे हैं। अरे हाँ, तोरे दखिनाही, ए देखा गोठला देवी के। अरे, वही जानती हूँ ना, इनके बड़ी नौटंकी आवत है। अरे का बाय हो भौजाई लोग, हुआँ खड़ी होई के ताड़ती है। बड़ी सुंदर लागती है ना आज हम, बड़ी सुंदर लागत है। ई सड़िया जमती बाय हमरे ऊपर ना, कहो भौजी, सड़िया जमती बाय ना? अरे हाँ, हाँ, एकदम जमती बा, एकदम हूर के परी लागती है। गजब हो बड़की जीजी देखती है, जैसे जानी पड़ता बा सहूरे ना, ना साड़ी पहिरे का। ये सड़िया जो कायदे से पहिरे होती जीजी अपने सबकी की ना, त नीक ना लागत जीजी। अरे बहिनी फैशन आय उ फैशन, अरे जानती ना ये बहिया न कहे। आई हुए बड़की जीजी अपने सबका का है नहीं के। चला जीजी चला खावा जाए नेवतवा अपने सब। हाँ जीजी, हाँ, अरे जीजी, बहुत बढ़िया महकती बाय सब्जी पनीरिया के। चला जीजी, चला, चला हाली खावा जाए जीजी। अरे बड़की जीजी, बड़ी भीड़ बाय हो बफा सिस्टम आम जीजी, कैसे चला जाए हो जीजी, लहंगा वहंगा पहिरा गवा गवा, अब यही मा लथियर उठे कुली। त चटकीला बहिनी, भीड़ कम हुए के लखबू त रसगुल्ला रसगुल्ला होई जाए खतम, जानियो? हाँ जीजी, सही कहती है। त और का, अब जवन बढ़िया बढ़िया आइटम बा सब खतम होई जाए, वह बचा कुचा मिले। चला बड़की जीजी, चला, चली तो फिर जीजी, चला धक्का मुक्की कइके अपने सब हाला जाए यही मा। परसाई के आके यही वरिया खावा जाए जीजी, हैं? यही बढ़िया खाली जगह बाय। हाँ, चटकीला बहिनी सही कहती है। अरे भौजाई लोग का करती है तोहरे सब वही एक कोने खड़ी होई के? अरे अउते नहीं, चला खावा जाए खाना। भाई हमहू नहीं खाए है। कहो गोठला बहिनी, तू तो कभई नहीं आई हो, अबही खाबे नहीं की हो। ए भौजी का बताई, खाए तो लेहन होइत। त हमार सहेलिये कुल मिल गए रही भौजी, त उन्हीं सबके सथवा अपन फोटो वोटो खिंचवावत ही रहे हैं। जीजा से मिले, उन्हीं साथे फोटो वोटो खिंचवाए भौजी। तब है भाई खाना नहीं खाए। अरे हाँ, हाँ बहिनी, वह जरूरी बा, फोटो खिंचवावे का, काहे नाई हो? को बहिनी अकेले चली आयो, हमारे सबका नाय बलायो। अरे भौजी काव करी, डायरेक्ट लेके आए हैं यहीं का, तो फिर काव करी, कैसे बलाई तोहरे सबका? हम कहें चला अपन वही बफा सिस्टम मुलाकात हुए। अच्छा चला बड़की जीजी, चला, चला जीजी, खावा जाए, भूख लागी बाटे हैं, तुहू जैसी है यू, जनी का बतलाती है पंचायत। अच्छा चला, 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 चला हो गोठला बहिनी, चला, चला खावा जाए। हाँ भौजी, हाँ चला। हे बड़की जीजी, इतना बड़ा बफर लाग बाई जीजी, इतनी भीड़ बा जीजी, हमरे तो समझाइन में नाई आवत बा जीजी, कौनी ओर चला जाए, कौनी ओर से चालू करा जाए। अरे दखिनहा बहिनी, जहाँ पतरिया हुए वहीं चला, पहले पतरिया ले लियावा जाए, प्लेटवा ले लियावा जाए। अरे तो उहे तो नाई देखात बा हो ललका जीजी, कौनी ओर से चालू हुए, कौनी ओर पतरिया धरी बा। अरे आवा भौजी, आवा, आवा, हम बताई जी। या यही दिया हमरे वरिया धरी बा पतरिया, यहीं से ले लिया, चला यहीं से, यहीं से चालू बाय। हाँ हो बहिनी, जब भीड़ रहत है, बफा सिस्टम उट्टम है ना पता चलत कौनी ओर काव बाय, कौनी ओर काव बाय। ए भौजी हे, अरे यहाँ पतरिया धरी बाटे, ले लिया यहीं से सब जानी। अरे ला हो चटकीला बहिनी, लावा पकड़ावा हथवा से। जीजी हाँ, यहू ओरिया हमरे सबका दइ दिया। यहर से पतरी लइ लिया भौजी, और वहाँ से चालू बाटे सब्जी, पूड़ी, चावल, मटर पनीर, मिक्स बियाज। ए, यही ओर भौजी लोग सलाद धरा बाटे, हाँ, फल फ्रूट जवन खाए क होई खाओ। ओ वही पच्छु ओर लाग बाटे मिठाई, जवन मिठाई जेका खाए क होई खाए। अरे यार, तो मजा आई जाए हो। या बहिनी, बफे सिस्टम मिला बा खाए का, दाबि के खाब आज। अरे लावा हो भैया, धरा, धरा, धरे रहा भैया, धरे रहा, डेरा ना। हमरे सब खराब ना करा जाए खाना, खाए लियावा जाए कुली। अरे संभार के हो भौजी, संभार के, हाँ, नहीं तो खाई लिया नेवता का खाना ढेर भौजी, नुकसान कइ दिए, तबीयत खराब होइ जाए। अरे गुठला बहिनी, टेंशन ना लिया तू, पेट वेट ना खराब होए हमरे सब का। अरे हाँ हो बहिनी, कौना हुआ रोजे रोजे बफर होत है, रोजे रोजे बफर खाए का मिलत है। आज मौका मिला बा त आज बढ़िया दाब के खाई लियावा जाए। हाँ बड़की जीजी, हाँ, ये महीना का इहे आखिरी नेवता हुए नवंबर के, ओकरे बाद अगले महीना नेवता खाए के मिले जीजी, दिसंबर में। हाँ जीजी, हाँ, दाब के खावा जाए जीजी, दाब के, कुछ कुछ कौनो चीज छूटे के नाई चाही। और का हो बड़की जीजी, खाए रहे हैं, जवन होए तवन देखा जाए, सुई दवाई करावा जाए, तबीयत खराब होए तो। अरे धरतिया हो भैया, धरतिया ना भरवा करैलवा, केतरी देर से तलत है, अबहीं तली नाई भया है। हाँ बहिनी, एतरा बढ़िया महकत बा, सुअन सुअन जिभिया चुटुर पुटुर करत बा, ये भरवा करैलवा खाई का। अरे भैया, घंटा भर तलत है, नहीं के। लावा धरा भैया, वैसे धरा कच्चा पक्का, हाँ, लावा दुइ चार ठो धरा। अरे बड़की जीजी, हमरा सबका चाही जीजी, हमरा सबका, हमरा सब लाइनिया में है। अरे ये चटकीला जीजी है, अरे जीजी, अगवा घुसका गवा, हाँ, नहीं तब बड़की जीजी कुल पसाई लेइहैं, यहीं लखत रह जाबू पता नहीं ले। जीजी, हाँ, हाँ, चटकीला जीजी, ढकेला बड़की जीजी का अगवा जाई। हाँ? ए भौजाई लोग, ए, रसगुल्लवा हो, वही दिया लाग बा, पच्छु वरिया, हाँ, नहीं तो हियरा जा सब जानी। अच्छा ठीक बा, तोहरे सब जनी खा, हम जात ही वही डांस वांस करे। डीजे बाजत बा, हैं, हमार नाचे मन लाग बाटे, जात ही हम नाचब। ए, जा हो गुठला बहिनी, जा नाचा, हमरे सब खाए वाई लिया तब आऊ अब। हे बड़की जीजी, हे, अरे जीजी, चला, चला, चला जीजी, चला, चला अब रसगुल्लवा खावा जाए जीजी, रसगुल्लवा। अरे लावा धरा रसगुल्लवा, लावा धरा, का लखाता है? अरे दिहउ ताऊ, तोका देखाता नाहीं ना, उ का ना दे है रसगुल्लवा। अरे इहे एक्कै ठौ रे, एक रसगुल्ला में का जान परे। अरे दुइ चार ठो धरा तानी। अरे हाँ बहिनी, एक रसगुल्ला तो हमरे गटइयो ले न जाए। हाँ भैया हाँ, चल चल रसगुल्ला दिया। अब धरा हाली से है, नहीं के लखाता है टुकुर टुकुर। तीन रसगुल्ला और धरा। एक्कै रसगुल्ला मिले, एक्कै रसगुल्ला का आर्डर बाटै। जैसा बगल हुआ हियाँ से और मनई का आवै दिया, भीड़ लगाए खड़ी है उ। काव कहत है, एक्कै रसगुल्ला का आर्डर बा, ये काव है? हाँ, मालिक के तरफ से एक्कै रसगुल्ला का आर्डर बा, एक्कै रसगुल्ला मिले एक मनई का। अरे बड़की जीजी, काव कहत है हो? काव कहत है काव, एक मनई के एक्कै रसगुल्ला मिले और काव। हे लखा भैया, बफर सिस्टम होए, बफर सिस्टम। हाँ, बफर सिस्टम में जतना मन कहे वतना खाए मांगी मांगी, जाने? का एक रसगुल्ला, एक रसगुल्ला तो जनाबे न करे हमरे सबके गटइये में। सब हम नाई जानी, एक्कै रसगुल्ला का आर्डर बा मालिक के तरफ से, तो एक्कै रसगुल्ला हम दे पाउब। कवन मालिक हुए, कवन मालिक हुए तोहका एक रसगुल्ला का आर्डर देहे हैं? एक्कै रसगुल्ला दिहा। रामचरण काका आए रहे हैं, कहे कि एक मनई के एक्कै रसगुल्ला दिहा। अच्छा, हमरे बियाहवा रहा है, हमरे गुठला बहिनी के, तो आए रही उनके मेहरारू, खाई ही मांगी मांगी 10-12 रसगुल्ला। पन्नी लइके आ रही, पन्नी, पन्नी में पैक कइके लइके गई ही। आ तू कहत हा कि मालिक के एक्कै रसगुल्ला का आर्डर देहे हैं। ए लखा भैया, ज्यादा कबोधन ना करा, हमरे सबका रसगुल्ला वा दिया, दू दू चार चार ठी और। हाँ, और का हो बहिनी, बफर सिस्टम का माने होत है कि जवन मन कहे वही खाए, जतना मन कहे वतना। लावा धरा दो चार रसगुल्ला और, नहीं तब हम अपने ले लिया, जाने कि नहीं? कहत है एक्कै रसगुल्ला का आर्डर बा, तो काव जिद करे यहाँ, पानी खराब यहाँ से। ए बड़की जीजी, हे, अरे देखत यहाँ जीजी कैसे बोलत है। हे लखा, दिया तहार रसगुल्ला कि नहीं? ये तो हई लइके जाती हूँ ना। ए बहिनिया ना कह दिया खा हो, आई जा, बहुत टाई टाई बोलत है। चला, अब हम कुली रसगुल्ला उठाए लइ जात ही यहाँ। चल ललकी दखिनाही चटकिलिया, चला बैठ के खावा जाए वही बार। हाँ, नहीं के। एक रसगुल्ला पकड़ावत है, जानो के दहरा हुआ ही हमरे सब।